अरे, का करत है? काहे दिखाई ना देत बैठे लीला? लीट क्यों गया काहे? यार। तो हमके का करेंगे? छोड़ भी हमार लीट। हमार मोबाइल कहाँ बा? हमके का पता तोहार मोबाइल कहाँ है? ना बता। तू जाना, तू जाना तोहार मोबाइल कहाँ, हमके का पता? गरमात क्या? गरमात ना, नहीं बतावत है। जा देखा कहाँ मोबाइल है तोहार, हमके ना पता। देखा सही में। अपने मोबाइल का ध्यान नहीं है ना, हमको कहाँ है, कहाँ ना है, कि हमके चिल्लाता मोबाइल कहाँ है, मोबाइल अकेला नहीं है। का रे, ई मोबाइल के फोरे था? हमके का पता कि तोहार मोबाइल फोड़ ले है? तोका पता नहीं है? नहीं। मुँह के फोड़ के रखे था। बोल। हमके का पता तोहार मोबाइल के फोड़ ले है? हमके कैसे तो बात हुआ? ढेर से बोल ना, मारा वहीं एक तमाचा खींच के। कहा कि ना, ना फोड़ लिए। के फोड़े था? हमके का पता? बोल। ना बोल दे। अरे हमके ना पता हुए। ये अपने फोड़ गई? हाँ, हमके ना पता कि फोड़ लिए है। बोलबे ढेर। जब कहा दिया ना पता, तो ना सुनाई देते हैं। बताओ के फोड़े काटे, हमारा मूड खराब होता है। बताओ ना के फोड़े तुम्हारा मोबाइल। ते बोल। अरे हमके ना पता कि फोड़ लिया, समझे कि ना? ना बताओ। काहे ना पता? का काटे ना बताओ ते? हमके ना पता। ना पता? नहीं। ना बोल दे। हम कहा दे देबे एक तमाचा में खींच के। अरे हमके ना पता, हमके बार बार डिस्टर्ब मत करा। ढेर बकैती हमसे जिन छाटा, ठीक बा नहीं, बोल के फोड़े मोबाइल। और हमके ना पता, वो पर कॉल करके पूछ ना। के का है? के का दे? के का दे? बोल, के का दे? बोल। कहा दिला हमके ना पता, भाई, मोबाइल। घास, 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 घास। अबे दिन झापड़ लग गया। छोटका फोड़ ले, जाके छोटका पूछ ले। छोटका फोड़े था? हाँ। अबे जा, तू बताई। तै गरमात काहे है ऊपर? गरमात नहीं है, छोटका फोड़ ले, जाके देखा पहले? छोटका से पूछ ना। राम बाड़ा, अगर एको गिर गया तो फिर जमीन भाई दे तू। बता दे तू। कहाँ? करे कहाँ से चली गई? या, कहाँ का वो बताओ? ये वाला साल ये तो तार दे बहन तहार। वाला कहीं खेलत हुई, समझ ले ना? कहाँ खेलत हुई? वाला कहीं खेलत हुई, हमके ना पता। तोका ना पता है? नहीं। कुछ ख्याल ना रहा का घर दुआर के? एक तो मोबाइल टूट गया। तो जे फोड़ ले जाके ओसे पूछ, हमसे काहे पूछत बा? वही फोड़े बा ना? हाँ, वही फोड़े बा। रुक, बुलावत है, बुला के आवत है, अगर उ कही दे, तई फोड़े है। तो जाने रही राम बाण तोरे पर गिरे पक्का, हम बता देते। लिया के आवत है हमका। हाँ, जा, जा, जब हम फोड़े रह तब ने। अगर आज ससुर मिल जाते ना, तो इनका हम बोकला निपोर ले। कहाँ बा ई घरवा? पूरा गाँव तो ढूंढ गया है हम। रहा सारे कहाँ, हाँ देखी। कबे, कहाँ घूमत हा तई? ओ भैया, काहे मारता है? काहे मारता ही? हाँ। ससुरी मोबाइल के फोड़े था। ई का? मोबाइल कंडीशन देख। एका हम का जानी के फोरे से? तब के फोरे से? हमका का मालूम? तोरे भौजी का क्या छोटकवा फोरे, किसनवा? हम का जानी एका, हम देखबे नहीं भैया सुबह। बताओ ना, लाल कह दी हम। बताओ। अरे भैया, हम नहीं, बताओ, हम नहीं फोरे। बताओ के फोरे? हम नहीं फोरे भैया, सही। फोरे थे? हम नहीं फोरे मोबाइलिया, हम नहीं जानी। नहीं, नहीं जानते? नहीं। चल, बताई थे। दुनो जने सामने पड़ा था, बताई। चल। आते मोबाइलिया हम नहीं फोरे भैया। बताए कहा तैया जो भल है, के फोरे थे मोबाइल? हम नहीं फोरे भैया मोबाइल। नहीं फोरे है? नहीं, हम नहीं फोरे मोबाइल। नहीं फोरे, ही खड़ा रहा, बतावत है। का रे? ए! एक अजोधर कमाई। सुनात मान का तोका। एक अजोधर कमाई। का करती है? लीद पेले हा का कानी में? काहे दिखाई ना देता का? चला आई बुहो, के मोबाइल फोरे पता चले। चला, चल जल्दी चल। चल। चलिए अच्छे से, ठीक है? का अच्छे से? अगर मोबाइल पैसा लेबे तो से, नहीं ले लेबे तू, 2000 रुपया। चल। चल। तेरी ऐसी तैसी। चल बैठ। बैठ बे। बताओ। अब के फोरे? दुनो जने बरामद था। का बताई? मोबाइल के फोरे था? हम कई दाईं कहे भैया के मोबाइलिया हम नाई फोरे। तू नाई फोरे है? नाई, हम नाई फोरे। हम नाई फोरे मोबाइल। हम तो अपन खुदे दिन भर लेके चलावत है, अपने से फुर्सत ये नाई पावत है, दूसरे के मोबाइल का चलावे? दूसरे के मोबाइल है वो। आपन समझतू तबे तो ओकर जौन है कि हिफाजत करतू। बताओ बे। हम नहीं फोड़े मोबाइल। पारा चढ़त हमार, बताई दे जे दुनो जने अबहीं यहाँ। देख मोबाइल भरता कइ दे यार, देख पहिले मोबाइल कंडीशन देखत जा, भरता होइ गई बे। कब भैया, ई भरता होइ गई है? हाँ, बताओ के फोरे से। हम का जानी भैया, हम नहीं फोड़े मोबाइल। तै नहीं फोरे है? नहीं। तै? हमहू ना फोड़ लेला। अरे माई हो। बोल। हम नहीं फोड़े भैया मोबाइल ये ना। मुँह में डाल दे भाई हम। बता, अरे हम गुस्सा चढ़ा दो हमरे ऊपर अब। काहे मारत? काहे रे? अब हम ना फोड़ ले मोबाइल। बोल, ना फोड़े? हम नहीं। फोड़ ले। रुक जा, ऐसे ना जनात बा। लइके आई तो तब बताओ जा तू। बताओ के मोबाइल फोड़ ले है? हम नहीं फोड़े भाभी। सही सही बताओ। हम नहीं फोड़े भाभी, सही बतावत है। बच्चा सही सही बता दे, नहीं तो आज हम बहुत पिटाई जाबे। ओका तो मैं आज ही नानी हमके बहुत मारत हन, घर में बंद कर कर के मारत हैं। हम तो मारत ही ना भाई, रस्तवा मारे नहीं रहत रहे, और मारत हैं, देखा था गुस्सा ना भाई, और मरी डंडा लेके का आवे। करल जाए? रहा दुनो जने बताई। कबे? ई खटखट का आया तू ना? कहाँ खटखट? अब बताए त कहत ही ना, देख ले का, अच्छे ढंग से देख ले का चीज आई। अगर एक उठी पड़ गए ना पिठासा पे, त रीढ़ हड्डी गई, निहुरे निहुरे चलबे। मतलब एक ही मोबाइल खातिर हमका तू रीढ़ के हड्डी तोड़ देबे हम? हाँ, तोड़ दे। मोबाइल जनता ना है, मोबाइल कितना मेहनत से आई गई, 18,000 रुपये खरीदे। तो मेहनत से आया तो एका हम तोड़े कहाँ जौन हमका मारत हा? नाहीं तोड़ा तू? नहीं। नाहीं तोड़ा है? नहीं भैया, नाहीं तोड़ा है? भैया तोहार कसम हम नाहीं तोड़े, भैया तोहार कसम, हम सही बतावत है, मोबाइल नाहीं तोड़े हम। तै सही कहा था, तै हमार कसम कबहू नाहीं खाए है। हाँ। आज पहली बार खाए है। ई झूठ ना बोलत, एकरे ऊपर तो विश्वास होइ गया। अब तै बताओ तोड़े हम तो तोहार कसम खाती ला, हम ना तोड़ लेला सच्ची में। तै हमेशा हमार किरिया खात रहत है, झूठा ही। नहीं। बोल। तो विद्या कसम हम ना फोड़ लेला, हाँ, वही है। विद्या कसम, तै कई तक पढ़े नहीं है जब विद्या कसम खात है? हम कई तक जितने भी पढ़ लेला वो करम ना फोड़ ले। तोर माई बतावत रहन, पढ़ाई के बेरा जो ना मास्टर मार भाग लिए रहे, तब से स्कूले ना गए, तै कहते विद्या कसम। हम ना फोड़ ले सच्ची में। नहीं फोड़े हैं। कहीं बताए तो कहा कहीं ना, अगर बताए देबो तो कुछ न बोलब हम। सच्ची में हम ना फोड़ ले। नहीं है तोरे पैसे मंगाऊ, 2000 रुपये ओका बदलवावे बरे। अगर ना बताऊ तो लंबा लंबा दसाई दे मार के। हम सच्ची में ना फोड़ ले। नहीं फोड़े थे? ना फोड़ ले। नहीं फोड़े, बोल। हम ना फोड़ लेला। नहीं फोड़े हैं? नहीं, हम ना फोड़ लेला। सच, सही में हम ना फोड़ लेला। हमार पारा चढ़त बा। अब जान ले का होए। मार त कपार फूटिन जाए तोर। नहीं, हम सच्ची में ना फोड़ लेला। ओ, उनसे पूछला सही से, हम ना फोड़ लेला। उ त कसम खात बा, उ कभो नाहीं खात हमार कसम। त हमहू त कसम खात हिला। ते झूठे खात कसम हमार। ते हमका मानत है कहाँ? कहाँ मानत है बता? अच्छी सही सही कसम खात हिला, ना हम फोड़ लेला। सही सही खात है? हाँ। खात है सही सही? हाँ, सही सही खात हिला। बताए हम ना चाहते हैं। बताओ, बताओ, बताओ जल्दी से। हम ना फोड़ लेला, सही में ना फोड़ लेला। का करी तो दोनों के साथे? भैया, हम मोबाइल नहीं फोड़े ही, हमका जाए दे, हम जाई। जात कहाँ है? गोली खेले। हम नहीं मोबाइल खेलबे गोली ते? हम ज्यादा मेला देखे। अच्छा। मेला देखे जाई। ए भैया, मेलवा जाई, देखा जाई भौजी के। तो साथे भाग जाए तब? अरे, हम रहब सथवा। ना, विश्वास ना निकले ऊपर, ई मोबाइल हमारी यही फोड़े थे। अरे सथवा हमका पूरा विश्वास था ये मोबाइल फोड़े थे हमारी। कहत ही ना, हम ना फोड़ ले। ई देख के हमका जरत है, कहूँ मन में नहीं करत हमका। भैया, भौजी के तुम्हारा हमका जाए देना, हम नहीं फोड़े ही ना मोबाइल के। बैठा रहा, मारा बे नहु तू के खी, अगर इनका दूध मारब तो तोका एक खी। हमका बिना गलती के मरबे? दू इधर गिरे तो एक इधर गिरे चाहिए ने। ई काहे बिना? तबे तो लागे कि दोनों जने मारे हैं। मतलब भौजी के मरबे तो हम मरबे? हाँ, पहले दू जन का। बताए कहा था ये? अरे हम कहा दिला। बताए कहा हम सच्ची में ना, बताओ। सच्ची में ना ले ले। बताओ जल्दी से। हम ना ले। कबे? का बा? का बौरान हाथ? का बौरान हाथ तू? कदे बारे, कदे बारे पतोही मारता बे? हाँ? केथा बारे मारत है ये? हाँ। यह देखा, मोबाइल भरता कई दिहिन। भरता? हाँ, फोड़ डाइन। अब वही ससुर तोहका मार मार के तोहका भरता कर दे। एक ही मोबाइल ही बारे हमारे गूलर जैसे पतोह रे, बाप रे, देखा था? हमार गूलर जैसे पतोह तू ससुर मार मार के हमारा कह जाता। मार मार के तोहार हम दांत तोड़ डाल ससुर। अक्का बे। माऊ के मारे बाबू, ए मोबाइल ही बिना। अरे यार, तेरे में अच्छा लगा था, घरे में ना है। भाई, गलत हुली करता, मरिन जाबे फिर। तो बगल में मारा पहले पलटिन जाबे। अका बे, त एका बैठाई के हियाँ, आ एका बैठाई के हियाँ पतोहू हमरे। आ तू ससुर बैठा हियाँ पंचायत करे, लड़के के मारत हा, आ तू का करता? ससुर कहाँ तू करे है? हम ई कहते मोबाइल फोरे के हुए पूछा था इनसे चले थे। अरे फुट के हो मोबाइल के ऐसी तैसी 2000 रुपये तो हमसे ले ले, जब मोबाइल ले, हमरे पतोह के तू मारत हा, रोटिया का तू, दे पैसा, पैसा दे, पैसा हाँ, पैसा दे, दे। हाँ। तोर जब हम तोके समझाई ना, बस हमार दिमाग जिन खराब कर। हाँ, तो पैसा तो हम जाई, बनवाई ले मोबाइल। पैसा दे ना तो, पैसा देख तो गाड़ी में जोन है, डाइट हुर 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 घुमा ससुर, पतोह हमार घरे काम करे, उ लड़का हमार काम करे। नहीं, नहीं, पैसा दा ना बोला, आज के बाद छुअब नहीं काम। और करबा तो का? पैसा ले करबा तो का? मोबाइल ले बनवाओ, हाँ, बनवाओ। मोबाइल आई ना घरे में। बनवाओ। बिल्कुल नहीं आई घर में, हम पूछ जाओ भी का। समझा कि नहीं? एको पैसा काम नहीं करे ससुर, खाली एहकी घूमा, ओहकी घूमा गाड़ी लेके, कुछ करे के बात होगा? ना बनवाऊबा तो हम इनका फिर बल पे पीटब। अरे तो का करे, अब डूबी की छुटकुनी फट गई ना, तो ऐसे डाल के हम निकाल दे मुहना के तोहरे। देखा, इनका हम कैसे मारी थे। चल भाग ये साहब, भाग, भाग ना, मार दे, लाल हो जाए काल तो। मिली है ये अकेले। कहाँ मिली ही? बताओ। कहाँ मिली हूँ? बताओ हाँ। और आज के बाद तो हाँ, हम हट्टी तो एक दुल्हनिया पहले हमरो तो। और करे, मोबाइल के फोड़े बिटिया बताओ। बाबूजी, हमके ना पता, हम सच्ची में ना फोड़े। सही, सही? हमार कसम? हाँ, तोहार कसम ना। अबे तय? हम नहीं फोड़े बाबू। तो कैसे फूटी बे? हम का जानी, हम गरे गाँव में हमका मिलेन हुआ, मारे ही लागेन, तब से तो मारत आए हमका। कहूँ बिलाल उलाल तो ना आया रे, रह रे, हम चश्मा लगा, हम ना लगा, हमका कम दिखाता हुआ सबको। बिलाल उलाल तो ना गिराई जैसे? हाँ बाबूजी, बिलाल उलाल तोड़ दे। बिलाल तोड़ दे हो तो बताए नहीं दे, तू पागल जवान है। नहीं मानता है बाबू, कब से बतावत है। अच्छा, तो ना चला घरे में, चला तो ना घरे में। अब तू सुन पहले, अगर एमो चल ससुरवा का हमरे ऊपर चला बता। आ सुन दुल्हनिया, अगर उ संझा की मारे तोका, हाँ, तो हमका बताए दे ना, तो हम भेज सरक मुहना में डाल के मरी जाइए लला। दुल्हनिया, मोबाइल मारे मार रहा ना तोका, बुलाओ का, ए बेटे, बुलाओ, बुलाओ, बुलाओ का तो, बुलाओ। उही अपने भैया का बुलाओ, ससुर मन, कहूँ के कहा तो भाई देव हम। बुलाओ, बुलाओ का जल्दी बुलाओ। बुला तो भैया हो। चल, आ गया हम ससुर। अब बिटिया सुन, तोका बताई देत हई, ओसी वो जिन उलझा करा, वो कम दिमाग है ससुर, बहुत उड़ी बूढ़ का है। अब मारे लागे का हम घर में 24 घंटा रहा का बिटिया, तो हमका काट जाई। तकबे ससुर मन का निकाल चला जाते हैं, आई। काहे आप बोलावत हा, चिल्लात हा हम? हमें ससुर पैसा पर, ले, ले, पैसा पकड़। अब मोबाइल दे ले जाए के, एके या हमरा कान मारो, उल्टी उलट जाता तो। कहा कहीं? पैसा पाई गए ना? हाँ। पैसा पाई गए, अब मोबाइल चाहे नहीं ले है और चाहे बनवाए ले, अब हमारे लड़का के एक ही मोबाइल ही बारे, हाँ। अगर मार दे बेटवा, तो समझ ले हम तोहार एकदम से तोहका खत्म ही समझे, ये हथवा हमारे ना, ए बोलो तो तुरवा, हमारे हथवा में 999 मर्डर लिख हो चुका, समझ लिखा रहा। हमरो मर्डर की देबे। तो हम बेटवा को मर्डर के देबे, हमारे पतोह को मार देते हैं, जान ले तू। ठीक है, हम जाते मोबाइल लेके आवत ही ना छुए आज के बाद तोरे। तोर मोबाइल ते अपने जाए रहो कर खीसा में, समझे? हाँ, हमेशा लेके चला। हाँ, हमेशा लेके। अब बिलार फोरे ससुर, बताओ, लगावत हमारे पतोहू का, बेटवा का। ये सब बतावे ही चाहिए ना कि बिलार फोरे। बतावत रहे। कहाँ बतावत रहे? बतावत, कब नहीं बताई? बतौले रहनी बहुत बार, हम ना फोरे। बताए बाबू, इनका ये कहत रहे ना फोरे है, लेकिन ये कहाँ बताएं बिलार फोरे सर? अरे, तो जब उ कहत बा कि हम नाय फोरे, उ कहत बा हम नाय फोरे, तो तू ससुर तोहका समझाई ना चाही कि उ नाय फोरे, तहां तो तीने परानी घरे में, हम तो बहरन बहरे टहरत रही थी। तो तहरा बहरे हम जाते मोबाइल बनवा। हाँ, जा, जा बनवा ला, लड़के के मारा जी। हाँ, ना मारा। अच्छा, मार के है बेटा। अगर मोबाइल फूटे तो मारा फिर। अब मारा तो अब हम तोहरा ना, देखा तो है हमार कुबरी, बथुनी आके धके हम डाल के, तोहर करेजा उड़ दे दी, जान ले। चल बेटे, चल, चल दूसरे घर में, चल। चल तो घरे। जब धारे तक पढ़ाई लिखाई ना, तो तू खाली वही के घूमा था। जान विवाह जाए ससुरे, दूठी लड़का हमारे का, ससुरे कल जाए हमार काल हमका जिए सारे ना जोड़ी, मार जाई ससुरे। जा, ससुर हरे, जा, करब जा, जवन करे। हम तनिक आराम कइ लेई, मारे हम ससुर हरे नरक कइ जाए। अरे बाप रे।